मोटकी, हे मोटकी, झिनकवा क अम्मा। का बे, काहे चिल्लात हो? अरे बाहरवा निकलबे कि उहीं से काव काव कौआ खानी कहत हो? का हो, बोलो, का कहत हो? तू जाबी एसिया खिदीरे कि हम जाई एसिया खिदीरे? नाही बनवारी, हम जाब, खिदीर के लइके आ जाब, नीक नीक लइ आइब। ठीक है मोटका, तू ही लइ आऊ। ए हमार ललका जीजी, बड़े जने बहुत जल्दी पैसवा इंतजाम कइ लिहिन। चारों भैंसिया, पांचों भैंसिया यहीं खड़ी हैं। खेतवा में कितना ज्यादा मनई लाग रहिन, जौन बेच के पैसा लइ आइन। बड़े जने कहाँ से लाइन इतना पैसा? पैसवा जीजी, अरे चाहे जहाँ से लाए हो, सिर्फ अपने लोग से यह मतलब है, एसी आवत बा घर में, एसी आवत बा घर में, उ खुशी मनाओ। कहाँ से पैसा आए, कहाँ से नाई आए, एकर चिंता ना करो। सही तू कहत हो ललका जीजी, लेकिन कुछ समझ में नाई आत बा। बड़े जने इतना लाकेदार भी नाई हइन कि उधारवारी मंगिए तो कोई एन्ने दई दी, को ना दी, 1 रुपया एन्ने ना उधार दी को, को नाई दी, 1 रुपया एन्ने को नाई दी उधारवारी में। तो ये कहाँ से लइके आइन इतना सारा पैसा? कुछ दाल में काला लागत है। हले पकड़ो मोटका, और ना आज, आज एसी लायक बा, रख ना लू पैसवा, हम नाई तो फिर नाई देब। खर्चा कइ देबो तो हम दोबारा लायक नाई देब पैसा, हम दोबारा नाई देब पैसा, बताइ देत हई। हाँ, एसी बिना दुबरात जात बाटी, एसी चाहिए न। एक ठो नहीं मेहरारू हैं और तारे चर्बी चूरी बैठी यस नीचे। अरे दादा रे दादा, इतना कुल ले पैसा? लाओ, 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 ले जाई, आजे क आजे एसी खिदीर के लेके आई। मस्त एसी में आज चैन के नींद सोइब। बड़की दीदी हो, तब पाइ गए हुए एसी के पैसा, तो जा कुछ खाए ले, 2 दिन से कुछ खाए ना हो। तो जा बड़की दीदी खाए पी ले, तो चला जाए बाजारे एसी लेवे। हाँ तो चक्कर वक्कर आई जी बड़की दीदी, तबियत खराब हुई जाई, एसी क एसी ही रह जाई। अरे ठीक है हमार ललका दखना, अब हम जाई थे, खाई थे और पानी पी के ढकाल ले लिए थी। अरे हमार दखनैया, तोका लागत बस बड़की जीजी कुछ खाए नाई है। अरे दादा, ऐसन खाए के रिकॉर्ड तोड़ दिए हैं। पैसा झिनकू पापा, कहाँ से लाए हो इतना सारा पैसा? आ? खेतवा बेचे हो कि भैंस गोरू बेचे हो? तोसे ओसे का मतलब मोटका, चाहे अपन शरीर बेच के लइके आए होई, चाहे भैंस गोरू, चाहे खेत बेच के लइके आए होई, तुहें तो एसी से मतलब बा ना, तो जा, जाओ, जा, एसी खरीद के लइके आओ, ज्यादा पंचायत ना करो हमसे। अरे बड़के जने, बुरा ना लगाओ, लेकिन हमहू ये पूछे चाहित है, कहाँ से लइके आए हो इतना पैसा? भैंस गोरू तो बन्हा नहीं अपने अपने खूंटा में, और खेत बारी भी नहीं बेचे हो, तो कहाँ से लइके आए हो इतना पैसा? ए कलुआ क महतरिया, ज्यादा अइया बने के कोशिश ना करो। के मलकिन फुलकिन नाई हो जौन हमसे सवाल गवाह करत हो। जब हमार पापा नाई पूछेन, तो तू कौन हो हमसे पूछे वाली? छोट हो ना, छोट बन के रहा, ज्यादा बड़ी बने के कोशिश ना करो, ज्यादा अइया ना बना करो। अरे जने, हमें ई घर के मलकिन फुलकिन बने कौनो जरूरत नाई है, लेकिन ई घर के तो हमहू सदस्य होई, हमहू तो पूछे का हक है, जाने का हक है कि कहाँ से पैसा आवत बा, कहाँ से नाई आवत बा। पता नहीं कहाँ से डाका डाल के लेके आए। कल हमन के ऊपर भारी पड़े, हमरो लोग के तो मर्दे परेशान होइए, हमन के लड़के परेशान होइए। तो जाने जरूरी नाई बा कहाँ से आए है, कहाँ से नाई है। बहुत तोर जमनिया चिकना चलत बा काटा काट। हाँ, मूड़े चढ़ाए लिए हैं हमार छिटोर के भेवे ना, अपने अपने मेहरवन के। मड़मड़ कह दिए हैं, मड़मड़। मेहरारू गुलाम हो सारे। मेहरारू जौन कहत हिन, उहे करत हिन सारे। यही नाते, यही नाते तोर के जमनिया चलत बा, नाई तो नाई चलत। तनको शरम है, छोट बड़े लिहाज करत है। तनको हम तो जेठ होई, जेठ होई, जेठ, हमसे सवाल जवाब करत हई। मने हम चोर चक्कर नजर आवत हई, हाँ? डाका डाल के लाइन का पैसवा, जौन इतना सवाल जवाब होत बा? ए बड़की जीजी, कौन सवाल पूछ ले जौन बड़े जन के इतना मिर्चा लागत बा? हाँ, मने हमरे लोग लिहाज नाई करत हन, इज्जतिया नाई करत हन, बहुत बहुत इज्जत और कदर करत हन बड़े जन के। लेकिन बहुत बर्दाश्त कर ली इनके बोली, के बोली के बोली अपना बर्दाश्त करो, हम ना कर पाइब। दिमाग तो हमार खरू ना कल्लू के महतारी। एका जाने लू, हम अपने भाई लोग के नहीं बर्दाश्त करत हई, तो इनके बर्दाश्त करी। हमार बोली के बोली तोहसे नहीं बर्दाश्त होत बा, तो काहे बीचों में बोलत हू? मने हम डाका डाल के लेके आई ना, कहूँ से लेके अइबे करे हो, तार लोग के नैहरे से तो नहीं लेके आवत हई। तोहन के नैहरे जाके डाका डाली ने का, जौन तोहन के इतना मिर्चा लागत बा? बड़े जने, हमें चाहे जौन बोल ले, हमरे नैहरे के बारे में अक्को शब्द बोलो ना। एका जाने लियो, बड़की दीदी हो, समझाए लो बड़े जन के। का समझत हो झिनकू पापा अपने आप के, का समझत हो? कहूँ के नवाब हो का? कहूँ के नैहरे के बारे में बोलबो तो सब बर्दाश्त कर ली। अरे हम रहन बर्दाश्त कर लेत रहे ना। अरे हम रहन जिन हमरे नैहरे के बारे में गाली गलौज दे देत रहो, उल्टा सीधा बोल देत रहो, बर्दाश्त कर लेत रही ना। अबे ना बर्दाश्त करी, एका जाने लियो, जो जमनिया जौन निकालत हो ना, सोच समझ के निकालो। ज्यादा दिमाग करबो खराब मोटका ना, तब पैसा छोड़ लेब, छोड़ ले पैसवा अबे। अबे ऐसी ऐसी नाई लावे दियब, छोड़ ले पैसवा, नहीं तो जहाँ जात बाटू ना, चुपचाप से जा। बताए काहे नहीं देत हो? बताए काहे नहीं देत हो कहाँ से पैसवा लाए हो? कल के हमहू ताना बोली सुने के पड़ी कि का जानी कहाँ से बड़े जने लेके आए हैं। बताए दियो, बताए दो कहाँ हमसे बहुत ज्यादा बहस ना करो मोटका, जाने लिहू। केकरे इतना हिम्मत बा जौन बाद में ताना बोली मारी, बाप में लाग गया था जौन ताना बोली मारी, हाँ? और ये तो हम निपट लेब मोटको, तू टेंशन ना ले, जाओ, जाओ, खिदीर के लेके आओ। जिनको पप्पा, तू बाज ना आइबा ना, जब देखो तब भाई बाप पे चढ़ जाते ना। और भाई बाप ठेका लिए हैं ना, दहेजवा तो लिए रहे, कितना कितना पैसा, गाड़ी लिए रहे हो। तो कौनो भी चीज लावे तो मैं भाई बाप दिए, तो हमेशा ताना बोली मारा करत हो। अरे हम चाहे जहाँ से पैसा लेके आवत है, तो ना सिखाओ रे, तो ना सिखाओ। पता नहीं कौन तीनों मिला फुसर फुसर कई के पूरा बतिया जाने की कोशिश करत ही ना। कुल बतिया बताइ दिए ना इनके, हाँ? लागत बा तीनों मिली, तीनों मिली आज थाने है ना बवाल करे घर में। हाँ ठीक है ना, ठीक है, तुरंत थाने है ना, तो हमहू आज थान लेत हई। आज बवाल होई के रही तो होई के रही, आज जम के बवाल होई। चाहे बवाल करे, चाहे एसी आए घर में चाहे ना आवे, आज तो हम जान के रहब कि पैसा कहाँ से लाए हो, कहाँ से लाए हो, कहाँ से लाए हो। हमरो जिद बा, हम जान के रहब पैसा कहाँ से आए बा। करो जिद मोटका करो, नाई बताइब, नाई बताइब, नाई बताइब, नाई बताइब कहाँ से लेके आए हैं पैसा। बनवारी बताए दे कहा सीधे, आज तीनों मिला मिलके मार के पूछब। ठीक बा, तो तारे लोग के जाने के बा ना, कहाँ से पैसा लाई ना बनवारी। सुन ले तीनों जने कान खोल के, तारे तीनों जन के जेवर बेच के लाए है पैसा। जेवर बेच के? अरे तीनों जने जौन 10 दिन पहले गए रहो सामान खिदीर खिदीर के लेके आए हुए, उहे बेच के आई ने, उहे कुल सामानवा बेच के लेके आई ने पैसा एसी खिदीरे खत्ती। अरे मोर मैया का कहिया, मैया का करिया? तार माई तो ना कह रहे जिदिया, तार ही लोग तो जिदिया रही, एसी चाहिए, एसी चाहिए। औकात नहीं देखत रहो कि हमरे पैसा नहीं बा, तबो नहीं मानत रहू। काहे खेत बाड़ी बेची, काहे भैंस बेची, तारे लोग के गहने में बेची ना।